चली आज यार खेत ओत देख ली, कोयर लइ लेबे यार, बहुत ठंडी पड़त है, जीव भी आइ गया ठंडी से यार। आ रजुआ सरवा बदनाम कइ दिया गाँव में, मगरुआ चोर है, चोर है। चोरी ना करी तबो यार केहू के। हाँ यार, सही कहा था आपका। हाँ, मगर का कीन जा, संझा जाई तक बोझ ले जाई थी यार, रात में के देखत है। चला देखी तो आगे। अरे यार, ये के ही हो? के है हो? का भैया? के है भैया? का भैया? अरे, अरे, हमरे खेतवा में काहे चरत है यार? यार भैया, दो ठे बकरी जिया है यार, वही खातिर कोयर चरत है भैया। अरे यार, तोका भैया हमरे खेतवा यार मिला है यार। यार भैया, सब केम जाई तू चरे भैया। अरे भाई, ऐसे ना करा यार। उजारा के यहाँ चला या बगली खेत है, राजू के उचार ले। नहीं यार, वो बहुत मारत है यार हमको। अरे ना बरी है यार, देखा बोरी उरी लाई से आलू खोदे हुए आराम से चले हो घरे और रात में भून के खाए हुए, का करे के है? सही में? सही में यार। बताओगे ना उनसे? हम का करे बताऊ, हमार पक्का दुश्मन है यार खुदे। यार, पक्की जा रहा है, बताए ना यार। हमार दुश्मनी है उनसे यार। दुश्मनी है? और का? ये बात यार। हाँ। हाँ, चला। चला यार भैया यार। अच्छा भैया। हाँ। वो तोहरे खेतवा आटा? वो हमारे खेतवा आटा यार। हम ना जानते रहे यार भैया। चला नहीं राजू के उचार लेवा जा यार, ये बहुत यार हमार बदनामी करावत है यार। यार पियरवा बोआ है यार। ये पियरवा सब कुछ है। यार पियरवा हमका उचार दे यार, अपने बकरिया खातिर दे देबे यार। हाँ, हाँ, ठीक है, चला। बहुत दुखान यहाँ बकरिया। बिल्कुल यार, पियर तू ले ला, आलू उलू खोद के हम भर लेबे। हाँ, ठीक है। यार, इतनी बड़ी बोरी। लेकिन यार, बताया जिन यार, बहुत ना बताओ, देखा था यार। बोरी लाई मेरे। ठीक है भाई। और का? चली खेतवा में? हाँ, चला, हिना जाए हो, चला, चला, चला। लेकिन यार, सींचा। अरे यार, तू धसत है गोड़वा हमें यार। अरे भैया हो। सब बेकार भैया यार। कौनी चला जाए फिर यार? वो कहती रही है यार सींचा। ए, हाँ। वो हमू ना सींचा है। हाँ यार, चला आगे चली। भौरा के संग मिले कलियऊ, बगिया के संग माली। यार भैया यार, डाल हम देखत ही यार। राजू काका। ये तू सब ये खोद ले है ना? हाँ हो। हम एक वो पेड़वा वेड़वा तोड़ लेते यार बकरिया खातिर। हाँ भैया, भर ले भैया। ले हम उचरवा देते ही तो। चली खेतवा घूमी आई का पियरवा कैसे देखी आई। अमन। हाँ राजू भाई। अरे यार आवा चली खेतवा घूमी आई जानता है। खेत घूमे चलबे? हाँ, हाँ। चला आवा चली जाए। आवा चला यार पियरवा देख ली। सारे यार पियरवा तो डावत लीलगा होए। हाँ। हाँ। तार उर बांधा जाए का? सोचत है चारों कोती खंभा गड़वा के यार तार बांध दी लाइट वाला। जाना फिर आए ना पावे ना। आवे सारे मर गए हम, लाइट के तार लगा दिया। करंट वो लगल बा का? और का? अच्छा, तब ठीक है, फिर मर गए है, छुट्टी मिले, जौन छूटत है, बचा रहे आप बात। हाँ यार, सारे जीव बिया ले हैं यार, सुअरियो आवत हिन। हाँ, और रहू आलू सालू सब खोद के खात यहाँ है। हाँ। और का? आवा चले देखी, ऐसे आलू देख ले, और पियरवो देख ले। पियरवो देख ले, बाबा चले। चल। चल। अमन भाई। हाँ राजू भाई। तैं सुरती उरती रहे आप, तैं बनावा यार। सुरती खाए लागे तू? अरे तनी बनावा यार, बनावा जल्दी। चुप रहा यार, ऐसे से मनई के साथे हम ना रही। अब का भा हो? तू सुरती खाता है यार, कल हमहू खाए लागब, हमरे घरे वाले मार के भैया दिए तो। तू ना खाता का? नहीं। अरे यार, हम जनते ना रे, हमरे घरे जिन बताए, ठीक है? ठीक है। हमरे केहू जानत नहीं घरे वाले कि सुरती हम खाई थी। अच्छा। आओ जरा खेत देख के आई, ठीक है? चला आवा चली। खेतो देख के आई, हाँ। चली भट्ठी बाजार। हाँ। लेके आई आज मुर्गा, आराम से बनावा जाए। मऊ खवाउब्या? अरे यार, तू तो हमारा परम मित्र है, तोका ना खियाऊ? अरे यार, राजू भाई। हाँ। दरुइयो उरुइयो मंगउब्या फिर? का हो, अबे तक बहुत संस्कारी बनत रहा, सुरती नहीं खाते, दारू पीबे? चला, तोहरे घरे में बताई थी। राजू भाई यार, इतना होत रहत है, देखा तू सुरती खाता, हाँ। हम सुरती ना खाई। हाँ, ये तो बात है यार। लेकिन यार, थोड़ा इतना तो होत रहत है। चला, कौनो बात नहीं, चला, एक पगुआ ले आओ यार। भाई यार, एक पगुआ लेके आओ। समझो। हाँ, एक पगुआ दारू लेके आओ। चलो, ठीक। देसी वाला। ठीक है। देखा राजू भाई, नहीं कोयर सोयर उचारे जौन आवत ही ना। हाँ। कोयरवा के साथे अलुइयो खोद लइ जात ही। का हो? हाँ। सारे अलुइये कैसे खोद लेते हैं यार? ता खोदे रहे का? और का, तबे तो बतावत ही। अइहे कोयर सोयर उचरिहे, ओकरे बाद फिर जानता है। अच्छा, सारे खुरपी उरपी ले रहत ही, अलुइयो खोद लइ जात ही, भर लइ जात ही यार खोद के। हाँ। हाँ। सारे यार तो परेशान कइ देहे फिर। तो आज चला, अगर देखा जाए, अगर मिल गए तो आज इनका सबका वो मरान मारे हुए। हाँ। ये दोबारा आवस पहले 10 दाँय सोचिहैं कि जाए खेते में कि नाही। इस तरह मारा जाए उनका। तू सही कहा था। हाँ। अगर सारे मिल गए ना, गोड़ हाथ सारे तोड़ डावा जाए। तोड़ डावा जाए सारे इनका। एक बात सुने यहाँ। का हो? जौन अपने गौना मंगरुआ है। हाँ। अरे यार, बहुत बड़ा चोर है सार। हाँ। अरे यार, अगली सीजन ये जानता है? हाँ। रतिया में। हाँ। बजड़ी क बोझ इतना मोट के रहन। अच्छा। सरवा यार, लाद के अकेले भगा जात रहन। अकेले? अकेले भगा जात रहन यार। बतावा सार, इतना बड़ा बोझ, वो अकेले लाद के मूड़े पाए। इतना बड़ा सार चोर है। बतावा, एके मतलब से सार उहे चुरावत होई। अरे यार, पूरा गौना वाले कहत हैं चोर है ऊ। पक्की बात या फिर उहे आए होई, अगर आए बस उनके खेते में तो। हाँ, तू सही कहत है यार। हाँ, अगर मिल गए सारन का तू मरान मारा जाए आज कि हाथ गोड़ तोड़ डावा जाए बस। नहीं, तू सही कहत है। हाँ, चला, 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 आज देखी थी, अगर केहू मिल गए तो बताई सारन के। नहीं, यहाँ देखे रहे यार, पियरवा उयरवा, कहूँ सारे घुसन ना होए, लीलगा होए, नहीं तोरी डावे। राजू भाई। का हुआ? ये सारे दो तीन जने दिखात हैं। की हैं सारे? चीन्हा तो तनी के। आवा चला देखी तो। तनी दो कदम अगवा चल के देख लेना, सही दिखात ना आए। ये सारे का करता हमरे खेतवा में? आवा चला। आवा तो। आवा सारन के बताई थी आज। चला, चला। तनिक देखा तो, अब थोड़ा दिखात है। चीन्हा तो के यही? अरे सार, ये तो मंगरुआ या हो। मंगरुआ या? ई सार हमार वो खोजत है का? रुका। चल, पकड़ सारे, पकड़, पकड़, पकड़। पकड़ ले राजू भाई यार। अरे राम पीछे पड़ी हो कलूटी, हमारे पीछे पड़ी। राजू भाई। कौन है सार? दिखा। एनही के बारे में बतावत रहे ना? मंगरू जेका कहत रहे। का रे मंगरुआ, सारे ई बताओ। इहे रहन ना? सारे गाँव में इतना बदनामी होइ जाता है, तोहार चोरी ना छूटता है। ए राजू भाई यार, ना हुआ भैया यार। सारे तू ऐसे बार बार कहत है। अब ना हुआ। जाए दाएं। अगले दाएं पकड़ा रहन तो इहे कहे रहन। हाँ, जाए दाएं पकड़ जा सार, तय दाएं इहे कहत। अब ना। हाँ, एका मार के सारे हाथ गोड़ तोड़ दे आज। अब छोड़ दे, अब ना हुआ।